बना के उतार दिया ना, सेरात है। बूढ़ा के नहीं पता है, ना बनवारी के पता है कि पी लिए। ऐसे चाहे जूने पे लापता होइ जइहैं दुनो जने। खाना खाए जून हुआ तब दुनो जने का हियरो, चाय पानी जून हुआ तबो हियरो। ना जानी कहाँ सोत उठ उठ चल दियत है। यही से जियरा जरा रहत है तब बोली था, तो सब कहत है कि मोटका बहुत गरियावत ही। अबे जो जाओ हियरे, तो वहीं पच्चू टोला मिलिहैं, यहाँ कहूँ आरी बगले नाहीं मिल सकत है। अब बूढ़ा के नाहीं होस चाही कि चाय पानी जून भया तो चली घरा, उन्हों जहाँ जाती तहाँ बैठ जइहैं। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे कहाँ है बड़की जिज्जी? आई गई है नहू भतार काटो, बड़की जिज्जी कहिया रे, मुहान रही है जुनिया। मुहात नाहीं ही, जब गरजिया लागत है तब चलत ही वहाँ से। आओ दखिनहा, आओ, ये हैं। अरे बड़की जिज्जी, तू तो बनाए भई खाना पानी। तब का कही दखिनहा, जानत ही हमरे सुबेरे में भूख लाग जात है, एक नाते सौकेरे में बनाइत है। नाहीं बड़की जिज्जी, ठीक करत ही, बना के खाई ले सौकेरे, वह ठीक रहत है। अउ कहा दखिनहा, खाना वाना बनाए भई? अबही कहाँ बड़की जिज्जी, अबही हमरे चूल्ही में अगिए नाहीं परा। अरे बहिनी, तोहरे दुई दुई जनी हो, तब्बो नाहीं भई चूल्ही में आग परा। दुई जनी रहे से नाहीं मतलब होत बड़की जिज्जी, करहु के चाही। जब सूती रहबो 7 बजे भर, नाहीं करबो तो अपने होइ जाई? अरे बहिनी, ये हुआ पछिला रोज करी था, तब तो होते नाहीं है, बिना करे कैसे होइ जाई? तब वह बड़की जिज्जी, एक जनी हमरे देवरान है, 7 बजे बस सूती रहत ही। हम उठेन है, मोहारा दुआरा बाहरेन, भैंसी गोरू के चलाएन खियाएन, बर्तन भाड़ा सजवे के माजे रही, ओकरे बाद नहाएन धोएन है, ये चली आएन है तोहरे किहाँ। जब हम नहाए भए ना तब उठी है सोए के। अब भागो बहिनी, यो कौनो जून हुआ, सत घरिया भर सूतो। ऐसे रोज रहत है बड़की जिज्जी, बरहौ मास। रहत ही तो, ना रहत ही तो, हमही के मरे के रहत है, कुल करे के रहत है। और बड़की जिज्जी एक बात और जान लियो, कौनो सामान घर में ओराई जात है तो वो नाहीं कहती कि ओराई गए। थोरे क आलू रहा कलिया संझक बनाई लीस है, और जनाइस नाहीं है, ना हमसे कहिस है कि सब्जी नाहीं है, ना बूढ़े से कहिस है। अब आजुन नहा धोए के कहेन लाओ सब्जी उब्जी काटी, तब देखी तक आलू ये नाहीं है। तब गुस्सा तो बहुत लाग, लेकिन कुछ बोले नाहीं, चली आए तोहरे किहाँ। हम कहेन जाई देखी बड़की जिज्जी के हुआ तो चार आलू ले आई, तब फिर दे दिया बड़की जिज्जी का जब लाइब। भतार काटो, हमें पता रहा बिना काम के तू कहाँ आइबो ही जुनिया। अरे दखिनहा बहिनी काव कही, ये देखो तीन आलू बाय गिनके कुल हमरे। और वो बूढ़ा कहे ही चोखा लगाई दियो हमें खरती। घर में धरा रहा आलू, ये लाई हमरे समनवा धई दिए कि तू भुलाई जाबो। बड़की जिज्जी कराही भर के सब्जी बनावत हियो, तब चोखवा का करबो? अरे बहिनी बुढ़िया हमरे कहि के गई हम सब्जिया नाहीं खाबे, हमें आलू टमाटर के चोखा लगाई दियो। अब भागो बड़की जिज्जी, तोहरे बूढ़ो अंधियर करत ही। मने जब सब्जी बनत है तो कौनो जरूरी है के लगे कुल बने, सब्जियो बने चोखो बने? का करी, ई से तो हम परेशान रही थे, जे मनई तई मेर खात हिन। जाई था बड़की जिज्जी, दाल भात कहि दे बनाई लीहैं, चटनी उटनी पीस लीहैं, तब का करी? आ जा दादा, छुट्टी दियो हम्मे। काव कही दखिनहा बहिनी, हम तो लौटावे नाहीं चाही थे तुहें, लेकिन जो अब्बे हमरे बुढ़िया आ जाई तो बवाल कइ देई, चोखवा नाहीं लगाई तो। नाहीं बड़की जिज्जी, रहाई दियो, तू अपने बूढ़ा खती चोखवा लगाई दियो। और जाई था हम ऐसा ललका किहाँ, होई तो चार आलू ले लिया वनही किहाँ। हाँ दखिनहा, ललका किहाँ मिल जाई, कलिया उनका बुढ़िया झोरा भर के लइके आवत रही बाजार से आलू। अब जाई था बड़की जिज्जी, वनही किहाँ जाब, का करब। मोटको भैंसियो केतना सब्जी खइहैं, कराही भर के सब्जी बनाई, फिर आलूओ धरे ही चोखा लगावे खरती। का करी, अब्बे तो हमें ननौ पीसे के परी मिर्चा, चोखवा लगाइब तो। ना हुआ तो दई दी दखिनहिया कहिया आलू या टंटरवा। लिहे जाए, बूढ़ा खइहैं सब्जिया मना कही तो। अच्छा दखिनहा, तो एक काम करो, हलो ले लियो आलू या, और ले जाओ, अपने बूढ़ा क हम सब्जिया दे देब, खाई लीहैं आज। लाओ बड़की जिज्जी, तब लिहे जाई। ले लिया, उठाए नाहीं लियतियो, नहाए धोए हू, कौन कही चुल्हिया छुई जाई। हाँ जिज्जी, नहाए वहाए तो हइये हैं, तब का उठाए नाहीं लियतियो? और जाओ ही लाके लेके चली जाओ, बूढ़ा हमरे ना देख पाए। और देखो ललके घर दाई ना जाओ, नहीं बूढ़ा हमरे वहीं कहूँ रहिया भेटाई है। नाहीं जाब बड़की जिज्जी, उनके घर कोरिया दाई नाहीं जाब। आ दादा बुढ़िया ना कहूँ भेटाए रहिया मा, नहीं तो हमार पनिया उतार दिया ही घरा। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, मसाला उसाला पीसे हियो? कावन मसाला रे करेठवा? का करे के मसाला? अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा मसाला पीसे के नाहीं कहे रहेन? हाँ करेठऊ, तोहरे बड़के बप्पा कहे तो हम कुल करबे करब। वो जनते हैं हमें काव बनावे के है, जौन बताइए हमें मसाला पीसे के। अरे बड़की अम्मा, तब काव कहिन कि जा बड़की अम्मा से अपने पूछिया मसाला पीसे ही कि नाहीं? चला जाओ करेठऊ दहिजरू पूत, अब नाहीं उठा चैलवा मारब दुई चैला तुहें, ओनहु दिमागवा ठिकाने लगाई दिया तोहरे बड़के बप्पो का। कुछ ना बड़की अम्मा, बड़के बप्पा हमें पठाई ना तो हम आए ना। जा कहि दे, कौनो मसाला नाहीं पीसा है। और का करिए मसाला रे? बड़के बप्पा मछरी लेके आवत है ढेर कुल। अहि रे हमार बपई, एकर अघाव नाहीं हुआ था मछरी से। और का करे लावत है मछरिया, जो हम खाना पानी बनाए बहन? जा कलुआ, कहि दे बड़की अम्मा खाना पानी बनाए बही, और घरा लेके आइए ना मछरिया। नहीं हम सोझे ले जा गड़हिया में बहाई। हे बड़की अम्मा, बनाए दे, मुँह खाब ना। वो तोहार जबान लल्लात है मछरी खाए खरती, बनाए खाए बाप पूत। कहि के नाहीं देब कौनो चीज हम। नहीं चला जाओ ही लागे, कहि दे लइके अइहैं ना घरा, देखाए ना परिहैं मछरी कुछरी लइके। ठीक है बड़की अम्मा, जाई तो बड़के बप्पा से कहि दिया। हाँ, हाँ, जा कहि दे, जा। ना जानी कहाँ पछिलहर में चला जात है मछरी पकड़े, खरीदे। कौनो जून बेर से मछरी कुछरी लाई जात है कि सब पछिलहर में लाके धई दिए। अरे मोटकी, ते कलुआ से काव कहे है? काव कहे ना काव? कहे ना मछरी कुछरी लइके घरे देखाए ना परे, और काव कहे ना? मने तोहे नाहीं खाए का तो तू ना खायो, और हम तो खाबे करब। जब हम खाना पानी बनाए भएन, तर तरकारी बनाए भएन, तो तुहे कौन जरूरी रहा मछरी लावे का? एक दाई तू हमसे बताए हो कि हम जाई तो मछरी लावे? अरे यार, हमही कौन पता रहा कि मछरी लाइब हम। जात रहन चौराहे पे, तब देखेन कि तलवा में सब मछरी मारत हिन, तो हम कहन ला हमहू थोड़े मार लियाई। कहाँ यहाँ पैसा से खरीद के लावे के रहा, पकड़ के लायन है। जौन मना कहे जौन करो, हम नाहीं कुछ कह पाइब भाई, ना हम बनाए पाइब, ना हम मसाला पीस के दे पाइब। और कहाँ धाए आए हो जब पकड़े रहे हो मछरी? तू पहले में धमकी दिया हू, कलुआ का पठाए हू कि घरे लइके ना देखाए पड़ो, तब वहीं बाहर में धई दियन। कहि के पठाए रहन कि लइके देखाए ना परिहें घरे। कौनो जून टाइम होत है मछरी गोसे के कि ऐसे सुबेरे सूत उठ के मछरिया गोस बनावे लागो? तुहूँ हयू, जवन खाए के मन कहे, जवन बनावे खाए कि संझा सुबेरे दिया खाए। तब तू बनाओ खाओ भाई, तुम्हें के रोकत है? ले जाओ बनाओ खाओ। हम तो नाहीं बनाइब, ना हम कुछ कह के दियबे करब। हम सब्जी भात बनाए हैं, उहे हम खवाए पाइब। काव कही ऐसन मेहरारू का, कौनो चीज ले आओ तो का खत्ती हल्ला गुहार मचाए रही। और अपना कौनो चीज मांग लिए ना पाई जाए तब देखो। अच्छा माई कहाँ गई? माई से कह दी मसलवा पीस दिए। रे तोहार माई रोज मसलवे पीसत ही, जो न तुम्हें पीस के दे दी है। तू बताओ, माई हमार पीस के तो देबे करी हम्मे। जैसे तोहार नाई पता रहा, वैसे तोहरे माई का नाई पता है सुबह में से। बड़के पप्पा, बारह मछरी धरे, उठा लाई। अब का सारे, तोरे जीव में लाग हो मछरिया। देखत है यहाँ बनावे के प्लान में नाई है कुछ। जा आजी कहिए लाओ, कहते चलो आजी बड़के पप्पा बुलाइन है। जा ये लाई बड़के पप्पा, तब बनैबो मछरिया। जा, जा सारे जा, तब बनाइब जा। झिनकुक माई, गुस्साते ना तो एक ठो बात कहित। कौन बात तू कहबो? का कहे लायक हो? अरे इहे कहित है, तू अपन खाना पानी बनाए भाई हो, तो मसलवा पीस के दे देते तो हम अपने बनाए लीत मछरिया। एक बात जान लियो झिनकू बप्पा, हम कुछ कह के दिए वाली नहीं हन। लेके आए हो तो जाओ पीस लियो और बनाए खाई लियो। हमार मूड ना खराब करो बेर बेर। अरे बनवरिया, खाए वाए नहीं है भाई? अबही कहाँ माई? अरे माई, एक ठो काम कइ देते। कौन काम? कौन काम तोहार बाकी है भाई? अरे माई, तहूँ मोटकी घतिन गुस्सात है कान काव। का बाकी है कमवा, बताओ तू। अरे माई, थोड़े मसाला पीस देते, लाए रहन मछरी बनाई लिए। हम मसाला पीस देई? अब बैठी है एक जनी माई तोहार, वो का करिहैं? अरे माई, तू माई हो हमार, तुमसे कहित है, और कहाँ हमरे माई हैं? मोटको भैंसिया बैठी, वो मसाला पीसे लायक नहीं। अच्छा, तो ई मोटकी का कहत हिउ तू माई? काहे नहीं कहिए बूढ़ा माई हमें? ये कुलौता है इनके। वही लायक कमाई करत हिउ, तो काहे के परी? बैठी हो, तू मसाला पीस के दिए लायक नहीं हो, तू मछरी लाए तो बनाए खाई लिए। हम नहीं दे पाइब टूढ़ा बूढ़ा, तू पीस के दियो। भतार काटो तोहार जबरदस्ती रहा था कुल जून। चल बनवरिया, चल ते काट पीट, हम अब मसाला पीस के दिए थे तोका। हाँ ठीक है माई, दे दे मसलवा, हम बनाई लिए। ई मोटकी हथिया जौन है, एकर एको काम करे के मन नाई कहत है। खाली हो आसान पाए ही तरकारी भात बना के धई दिया थी। लाओ दुई कोर खाई ले, तबे लागे मसाला वसाला पीस के दिए। और ई करहिया में का बनाए हो, कराही भर के? सब्जी बनाए हैं बूढ़ा, और का रही? मने जब कहे रहन कि चोखा लगाए डारो, तो ई कराही भर के सब्जी बनावे के कौन काम रहा? तो तू चोखवा खाती हो, मैं का खाई? मने अकेले केतना सब्जी खाई लेबू? ई करहिया भर के सब्जी कुल खाई लेबू तू? बनवरिया मछरी लेके आया है, वो मछरी खाई, कलुआ खाई मछरी। हे बूढ़ा, सुनो, हमसे कहे नाई रहे कि हम मछरी लेके आई। जब हम बनाए भए ना, तब लेके आए हैं। तब सबे खा, तब नाई वराई। इतना कुल सब्जी बनाए डारे हो। और जौन मना खाए, जौन करो, लाओ हम दियो, हम चोखा भात खाई। धनिया पतवा ही धरा है, तो नमकवा कैसे पीसे रही तितका? चोखा नाई लगाए पाए ना अम्मा। का कहत हियो? मने कहि के गए रही कि चोखवा लगाई दियो, तो तू करत का रही, चोखवा नहीं लगाए पाई हो। सब्जिया करहिया भर के बनाए पाए रही हो, चोखवा नहीं लगाए पाए रही हो। अरे अम्मा, का कही, दखिनहिया आई गई सुबह में, आलू मांगे चार ठू। कहिस बड़की जीजी कौनो सब्जी नाई है, का करी? तो वो आलू या टमटरवा दे दिहन अम्मा। भतार काटो, मोटको भैंसियो गदहियो, हियर का तो लावे के नाई रहत है, दान के चौरा बैठी रहत हूँ। केहू के मुँह से निकर जाए हमरे ई चीज नाई है, तो ये हाजिर करे रहत हूँ। ई नाई कह पाई कि हमरे ये तीन आलू है, हमरे अम्मा खातिर चोखा लगावे खातिर तो हम कैसे दे दी तुहें? करे के मारे उठा के दे दी। करे के मारे नाई अम्मा, सोचन कि कुछ नाई है बेचारी के कैसे खाई। अरे दादा रे दादा, इतना दया आवत है सबके पे। घरे के मनइयन पे नाई दया आवत है तुहें। कब से कहा था मसाला पीस दिया, ला बनाई ली मछरिया, तो तोहरे नाई दया आवत है। जस तू करत ही मोटको, तस नीके करत ही। हम अघाई गएन, तुमसे जुड़ाई गएन, ऐसन पतुआ पाए के। हमहू झेली, हमार बेटवो झेले तुहें। आई जब से अगुआई दियो तू। गाँव अंदर ऐसन केहू पतुआ नाई हुई है। बूझ के धई दियो तू जब से आयु। लाओ निकारो, सब्जी भतवा खाई, जाई पानी ले आई नाला पर से। और नाई उठ के तू पनियो नाई देबो। खाते में हमरे सरकते नाई है, पानी पिए के परत है। हाँ बूढ़ा टूढ़ा, कहिया पानी दिया था हम, तू रोज लेके बैठा थी। जितने कह दियो उतने तोहरन के कमे रहत है। इतना करतूतदार तो हइये हो तू। हम कहाँ करतूतदार हैं? ये कुल दूसर के आवत है, कई जात है। अब एक बात पट्ट नाई परी मोटकी, ये तोहर जबनिया जवन है, ये कुल करावत है। ए माई, माई, खाए भए खनवा माई? अबे कहाँ खाए भए दहिजू पुताऊ, अबे पइबे नाई किहन, तू और कचुआए रहत हौ। खाए ले हाली माई, मसलवा पीस दे। बैठो बूढ़ा, निकाली था खनवा। जाई ले आई पनिया, निकारो तू। लोटवा गिलसवा कुल कहाँ है? वही नलक लगा हुआ है, और कहाँ रही? कुल बर्तन हमरे नले के रहत है। इन्हें कहिया माज धोए के साफ है, घर में धई दिए। तो भतार काटो का एक काम नाई सुधरात है। जाओ टूढ़ा बूढ़ा, तुहू कान कैसे मरबो? बात बात में आइबे लगावत ही जवन। जाई थरिया वाला आई निकाल दे खनवा, नहीं अब की कहूँ पहुँची बुढ़िया टूढ़िया तो और भड़क जाई।